रंगीला दीदी, ए रंगीला दीदी। का हो छोटका? अरे दीदी, हम कहा ना, हमरे नंदिया का बियाह बाटे, और आज से हमरे गौनई हुए, और आयो संझवा के गावे, ठीक? ठीक बा, आवा जे। तनी सौकेरे आयो, जने गावे के सौकेरे छुट्टी कइ दिन जा, नहीं तो रतिया बा कहाँ तक जगबू? नाही भाई, ठीक बा, उबे जरूर भाई बना। अब हे दीदी, आयो हमरे एक्कै नंदी है, दुलार मुलार के। ठीक है, उबे। हाँ, और वही 7-8 बजे संझवा के आई जायू। ठीक बा, आई जाबे। हाँ, ठीक बा। हे दीदी। हाँ बहिनी। ढोलिया तोहरे है? हाँ, है हमरे ढोलिया। तो ढोलिया लेते आयु, हाँ? ठीक बा, लेते हुए। नहीं, नहीं, लेते जाओ। हाँ, लाओ, दे दे, तू तो लेते न जाई। ठीक बा, खड़ी रहो, लेके आई बा। ठीक बा, चलो, ढोल मिल गए, कम से कम ढोल केहू घरे मांगे तो नहीं जाए के पड़ा। क्यों बहिनी? कहाँ बहिनी? ई तो दीदी ढोलिया फूट गया है। अरे फूट गया है तो यार बियाह पार हो गया, हियाँ बजा है नहीं। तो चला ठीक है बाय। फूट गया है, ये में हाथ घुसर घुसर जाता है, कैसे बजवाऊँ हम? अरे इधरिया घुमाए के यही बजवायु। यहू अरे बिरका है, देख लियो। हाँ बहिनी, देखित बाय। और टूटे फूटे कोनो गारंटी नहीं ना। ठीक बा, जाओ। ठीक, ऐसे मनई मिल जाए तो का ना रहे, ढोलिया उठा के धइले पहले फूटी। नईकी ढोलिया तो हमरे लगा है ये बाय, लेकिन हम जौन बात ये पे नहीं बहन जान के अभी वाली दे दिहन फूट फूट, और फूट जाए तो कह देब हमका डाल दियो, दूसर नई देबे करी, हमरे दू ढोल हो गए। चली जल्दी से काकी कह दे, तो लहसुनवा भी हेरन फूल तो गवा। हाँ, तब काकी मिल तो गई। कौनो नतियो नहीं देखात है, न भुंडलिया देखात है, न कुंडलिया देखात है। एक गिलास पानी हमका दे दिए, अब बुढ़ाए गयन, पुरनिया होइ गयन। आय, बगैर टकनी के चल नाही जाते, लेकिन आजकल के कितारे कच्छा पहिन ली हैं, वहरी रील बनावत हैं, वहरी गांड खोले देखावत हैं। आय, ई सब कुछु नाही रहा, जस आज कलजुग आइगा है। काकी गोड़ धरी। खुश रहा, खुश रहा। काकी, हमरे नंदिया का बियाह बा, और आज गाना गावे आवे क है हमरे घरा। कंडिया? कंडिया नहीं काकी, हमरे नंदिया का बियाह है। काकी, तोहर बिंदिया गिर जाती है। का कहो बच्चा? हमरे नंदिया का बियाह बा काकी, गाना गावे आवे क है आज। अच्छा, तोरे नंदिया के बियाह बा, गाना गावे आवे क है। हाँ काकी। अरे तो बच्चा, हम तुरंते चलबे। काकी तू आवा, हम चलित यहाँ नहीं। अरे हम कहन पान वान व्यवस्था कर लियो। ठीक काकी, ठीक। हाँ, हाँ, चलो बच्चा, चलो। हाँ, ढोल वोल मांग ले ही। हाँ, हाँ, बच्चा बहुत बढ़िया करे हम। कब है बच्चा बियाहवा? अरे यही 25 तारीखिया का। अच्छा, अच्छा, 20 तारीखिया का? 25 काकी, 25, आज 20 तारीखिया है। अच्छा, अच्छा, 25 तारीख। का करे बच्चा, अब पुरनिया हो गया, थोड़ा कम सुनात है। नहीं, ठीक काकी, आए वहाँ। ठीक है बच्चा, ठीक है। मोर काकी भुलाए ना काकी, आयु जरूर। अरे बच्चा, हम तुरंत पहुँचब। ठीक काकी, अब गाना वाना याद कर लू काकी, गावे का है। अरे ठीक है बच्चा, ठीक है। बेचारी बड़ी सीधी है। अरे आनंद के पतुआ है, के नंद के बियाह बाय, चली जाई थे सबके काम पुरनिया मनई होई। अनई सबके बिचवा में हमहू जाए के थोड़ा जियरा आन कैली थे। अब एक काका रहे तो इधर उधर घुमावत रहे। अब तो नतियवा ये सब सुनबे नहीं करते। बेटवा हमार बम्बई में बाय। लाओ चली, हम थोड़ा सौकेरे पहुँची, गाँव के काकी हुई, कुछ बतौबे करबे। केनहू घरे कहि दी, पड़ोसी के घरे भुलाए गए रहन है। चंचल बिटिया। हाँ भौजी। तोहार अम्मा कहाँ गई? अम्मा खेते गए हैं, जानत ही सब पे गेहूं दावा जाता, भूसा उसा बटोरे गए बाटी। हाँ बहिनी, जानत है बहिनी, वह हमरे नंदिया का बियाह रहा। अच्छा, कहिया बाय? अरे वही 25 तारीखिया का। हाँ। तो आज से हमरे गौनई शुरू बाय। अच्छा। तो आवे के बा गावे। अच्छा, कब आवे का है वैसे? और 7 बजे संझा के तू ही चली आओ बहिनी। ठीक है, देखब, हमरे घर वाले कहूँ जाए ना देते हमें, लेकिन अरे बहिनी, तो हुड़क भाड़ा, तू हमरे में अउबू तो हम तोहरे में आउब, और ना तू हमरे में अउबू तो हम तोहरे में ना आउब। यस बात है का? तब का? तब तो आवे के पड़े। नहीं तो इतना हमें कमजोर ना समझो, हम गाय लेबे अकेले। ठीक है भौजी, अउबे, गुस्सात काहे बाटी, इतना नाराज के जरूरत है ना, हम आ जाबे। हाँ तो ठीक बा, आ जाओ 7 बजे, भुलायू ना। ठीक है, भुलाब ना। गाँव के बिटिया आटे, चली बेचारी कह के गौनई गावे का। अरे चंचलिया, ए चंचलिया। का हुआ काकी? का होई गवा? अरे हम कहा वो अनोखवा पतोहिया आई रही मेहररुआ, वही के नंदिया के बियाह बाटे, चलती हस गावे? हाँ, कही तो बाटी, इतना जैसे लगत नौता दे थोरो आई रही, मालूम कहती है, तू ना अउबू तो तोहरे में केहू ना आए, हूड़ आए, कहे तो परवे करे। अरे बच्ची, हूड़ के भाड़ तो है आए, तोहरो तो बियाहवा होए का है, नहीं तो केहू आए, नहीं तो कुकुर रोबू दुआरे। अच्छा चलो गाय आओ, आ तोहरो काम तो ना वही है, आओ चल। चलो, जाबे तो नाहीं रहन, लेकिन तू कहते एक चल थई। अरे ए चंचल बिटिया, अरे कुछ बियाह हो जाना थी? जानी तो नहीं काकी, लेकिन गाओ। अरे चल, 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 चल। पतैया, ए पतैया। आइयो काकी। अरे या बच्ची है। अरे बच्ची। चंचल बिटिया, तोहार अम्मा ना आई? अम्मा नहीं आई, अम्मा जो ना भाई काम ही करती हैं, हम इनका भेज दिन, हमें चली आए। अरे चलो, गौनैया गावे के चाही। बैठो काकी। अरे दैया रे दैया। अब काकी आई हैं, काकी से गवाओ। खुश रहा, खुश रहा बच्चा, बड़ा ऊपरा चढ़े के पड़त है बच्चा। अरे काकी का करी, हियाँ व्यवस्था, पंखा उंखा चलत बा हियाँ। हाँ, हाँ, मन मनाता है बच्चा। ए बच्चा हे, बिटिया के बुलाओ, जल्दी शुरू करो। अरे जाती हूँ काकी, इतनी तू पागल या है। हाँ। काकी, बिटिया कहाँ बुलावा जात है? हाँ। हाँ? अरे बस देखो, बस देखो, ये तू है। अरे तो गौनैया बच्चा। अरे चलो काकी, तू पुराने जमाना को तू होई जानत होबू, बनवाए दे बिटिया का। बच्चा, हम कहन जेकर बियाहवा रहत है, ओका बैठावा जात है सामनवा। ओका देख देख के तो हम सही गउबे। अच्छा। तब तो गाय पउबे। दुलारी बिटिया। यही है, यही है। हाँ, यही है काकी, यही बियाहवा बा। बड़ी सुंदरी है। अरे माँ नंदी है भाई। हाँ, हाँ, हाँ। लागत कुछ खाओती हो पियोती हो नहीं, लेकिन अरे देहिए ना लागे तो का करी? होई देखा काकी कहाँ चली गई? अबे तो यहीं बैठी रही है। अबे तो हमहू देखे नहीं बैठी रही। बुढ़ापा मेरे इधर पे खुद उक्की मारत है, जवान होती तो कहाँ कहाँ भागत होती। अरे देखत या बहिनी, अबे गोहरावे भर अपने बच्चिया का और तुरंत काकी गायब हो गई। कहीं बच्चियों को बुलाओ। ओ देखा काकी वह आवत यहाँ। जातू काकी, तोहरे बुढ़ापे में हाथ गोड़ ना टिकते है ना, इधर उधर भागा करत हो। अरे बच्चे, पतोहिया बनाए रही सहिंदा, खाए लेने, अब कोठा थोड़ा हल्का आइगा है, पेटवा नहीं संभाल। संभाल के बैठा करा, ई तोरा गोड़े में जात बाज। हाँ बच्चा, गाओ बच्चा, गाओ। अरे काकी, तू पुराने जमाना को गाओ। हे बच्चा, तो शुरू कर तो तनी। हाँ, बच्चियवा लेकिन बड़ी सुंदर यह है। अरे तो ऐसे सुंदर हेरे भाई। अच्छा, अच्छा, गा बच्ची, गा, गा। बहिनी चंचल बिटिया, कुछ गौती तू? हमें ना आते, तो शुरू करो, फिर हम गौबे। अरे शुरू करबू, यही का तो सबका काकी, काकी यही का तो बोला है हम तुम्हें। अरे बच्चा, तू तो भाई नए जुग के हो, तो हमार गलवा थोड़ा साथ नहीं दियत बच्चा। अरे बच्चा, ढोलिया उलिया ना धरे हो? अरे काकी, ढोलिया तो मांग के लाइन रहे ना, भुलाई गए। हे बहिनी, वो धरी बा, उठा लो। बच्चा, सुन लागत है बगैर ढोलिया के। बजाऊ ढोलिया तो बजउबे करबू। हाँ, बजा दीजिए, हाँ। हाँ, तो बजाओ, ढोलिया तो बजाओ। हाँ, बजाओ, बजाओ बच्चा, बजाओ। अरे आवा हो भवानी माता, बैठो मोरे अंगने, देबै सातौ रंगिया बिछाए। अरे सुंदर मुंदर बाटै हमार ननदिया, पहली बार करत है बियाह। अरे बच्चा, अरे बियाहवा सबका एक्कै दाएं होत है। झूठ न बोलो काकी, काका दू ठू करे बाटे बियाह। का जानी बच्चा, हमें तो नहीं पता है। दू ठू करे रहे तो उनके दूसरकी मेहरारू उतना पता न होई। का बच्चा, तू जाना थी? अरे ऐसा है काकी कि बाद में पैदा भई हुई है, पहले पैदा भई है। होय सकत, होय सकत है। हाँ, गाओ बच्चा, गाओ। बच्चा, तै बजाओ तो ढोलिया। काकी। हे बच्चा। अरे काकी, कहाँ हथवा डारा थी? बच्चा, ये तो ढोलिया फूट गया। अरे काकी, काम चलाऊ बा, का करी? गा बच्ची, गा। आवा हो भवानी माता, बैठो मोरे अंगने, देबै सातौ रंगिया बिछाए। गाओ काकी। का बतावे, बूढ़ो जौन है, जहाँ जहाँ तहाँ गंवाए खातिर। अरे काकी, इतना तो जानती नहीं है कि देवी देवता का गाना होता है। थोड़ी देर अपन पेट नहीं बंद कर सकती? अरे बच्चा, का करी, सैंदा खाए ले रहे ने। अरे तो पतोहिया का पठाए होती काकी। और जब जाना तो पेट में नहीं पचत तो मैं जोर ललला खाए कौन जरूरत है? कम खाए होती हूँ, नहीं खाए होती हूँ। अच्छा गा बच्चा गा। अरे सौ ठौरे कारड छपायन हम माई, चुकी गावा कारड हमार। अरे नाही रिसियाई उहे मोरी मैया, दिया ताई नौता चली आयु। हे बच्चे, हे। करडवा कम छपाए रहे हो? सवा ठवर काकी छपाए रहे ना, और न तो बताओ चुप का माता जी का देन का ना बचा। खाई ले हो ये सब कार्ड के पैसा। अरे बच्चा, बहुत गड़बड़ किहू तू। अरे माता जी के कार्डो न पठोबू तू। अरे बोलाइत ना है, मनाइत ना है। अरे दुलार मुलार कई हमार ननदिया, माता रानी करियो ना इनकार। अरे जवन माना कहे तवन खाइयो माता रानी, नाही तौ दिहियो बाय। बच्चा, हमें ई लाइनिया कुछ गड़बड़ लाग है। अरे काकी कहत है, जवन मन कहे तवन खायो माता रानी, नहीं तो दिहु बहाय। जाती हो, पागल हो नहीं के। ये कौन कौहाई आते तोहार? अरे काकी, तोहरन घर खाना बनत है, कहियो कहत ज्यादा नहीं का, कहियो कहत हमें खा बना बहाय दियो, गोरुक दे दियो। हाँ, सही है। बच्ची, तुहूँ कुछ गाओ। अरे जाती हूँ काकी, हम तो ऐसे बैठी हैं। गाओ बच्चा, गाओ। ओ काम नाही कौनो करई हमार ननदिया, देवी माई किहु सब पार। औ जाऊ हमरे ननदी से केहू काम कराए, दिउ सब के टंगारी तू। का बच्चा, हमरे सुने में फरक है, तू गड़बड़ गावती हो। अरे काकी, यक्का पुरवा कान दूसरे कंजियाए करती हो। कहती है कि जे काम करवाए हमरे ननद से, ओकर टंगरी तूर दिहु। यही अपनो करती है, वो बहुत सिखावती है। तो हमार गटई फाट जाती है, गाँव गाँव दूसरा सब जनी आई हो पंचायत करे। बहुत नीक से वो सिखावती है अपने ननद का। जऊरे ननदी कुछु बोले दुल्हवा के पलाई मुँह दिहु चपकाए। देखो, देखो, काकी का सिखावत है अपने ननद का। का बच्चा, अबहीं बियाह नाय भवा, केकर टपकावे के बात करत है? अरे जाती हूँ काकी। टपकावे के नहीं, कहत है कि अगर तोहार ननसेदू बियाह के बाद कुछ कहे ना, तो ओकर टियब से मुँह चपकाए दे, यही सब वो सिखावत यहाँ है। राम, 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 राम। मना वही करत है, वही सब सिखाइए। अरे बच्चा, कौनो नीक संस्कार सिखाओ। अरे काकी, दुलार मुलार का हमार ननद बा, हम एक हियाँ का, एको टाल ना छुए देन हियाँ। हाँ, तो अपने घरे रखे रहो, काहे दूसरे घरे भेजो, टपकावता है, चपकावता है मुँह के। अरे बच्चा, वो भगवती माई, काली माई वाला वो गनवा गाओ, जो किरवा बिछिया आवत ही, गाओ। आंधी पानी तोहरौ नौता, लड़िका बच्चा तोहरौ नौता, कीरा बिच्छी तोहरौ नौता, किया फतुंगड़ तोहरौ नौता, काकी काका तोहरौ नौता, खेचुई खेचुआ तोहरौ नौता, मछरी मछरा तोहरौ नौता। अरे सब केहू फुरसत से आया हो ननद के हमरे बा बियाह। अरे आई के तनी हाथ बटाया हो ननद के बाटै बियाह। हे बच्चा, भक्ति गाना हो त हमें कुछ सुनाई पड़त है। ए बताओ, सांप गोजर का तू बलावत हौ, नौता दियत हौ, हाथ ना बटइहैं माई, मैं कहूँ छुआई दीहैं तो सबही भागे में आफत ही आ जाए। फिर हम ना आउब नौता खाए। अरे तो बहिनी सबही तो बलावत है, कीरा बिच्छी तोरा नौता। आ कहूँ निकरि आवत है तो उनका पीटे लागत ही सबही लाठी लइके। हाँ काकी, तो सही कहती हो। चलो कौनो बन्ना गाय दियो, दू ठो होई गवा। हाँ, हे, ओ वाला गाओ। जौन तू गनवा का बन्नो तेरी अखिया कुकुरदानी का गावत ही। सुरमेदानी। हाँ, हाँ, हाँ। हाँ, गाओ बहिनी, गाओ। गाओ बहिनी, गाओ, बजाई थी हम। गाओ, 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 गाओ। काकी पुरवायो? हाँ, गाओ बच्चे, गाओ। अरे बन्नी रे तोरी अखिया बड़ी मस्तानी। बन्नी रे तोरी अखिया चूहेदानी। का काकी? हाँ? तोरा सबही लड़ाई करे आई हा कि गाना गावे आई हा? का चंचल बिटिया गड़बड़ गाय दिन का? नहीं, सुनन फरक भवा इनके। अरे यस गाना गाओ। अरे बन्नी के नजर लगाए गई हो बगल वाली पड़ोसी में। बन्नी के नजर लगाई गई हो बगल वाली पड़ोसिन। बगल वाली पड़ोसिन, बगल वाली पड़ोसिन। ए, बगल वाली पड़ोसिन, बगल वाली पड़ोसिन। अरे बन्ने की नजर लगाए गई हो बगल वाली पड़ोसिन। बन्ने के नजर लगाई गई हो बगल वाली पड़ोसिन। देखियो काकी, हाँ। यस गाना गावे के चाही। हाँ, बच्चा हमार कुछ गलवा खुलत है। हाँ, खुला ना काकी? हाँ, बहुत दिन से बच्चा ऐसा ना, जैसे काका तो हट्टा पाकी गए, गाना वा गावा शौकी नहीं लगता है। बहुत दिन के बाद आज मौका मिला है, गाओ एक आठ बच्चा और एक आठ गाओ। अब चलो हम चाहित ना चल चल। हाँ, हम जाए थे, हमें खाना बनावे के बा भाई घरे जाए के। गाओ बच्चा, गाओ एक आठ। कौन गाई काकी? अरे बच्चा, कौनो स्वाहर फाहर माई दे। यही मा सब होइ जाए। अरे काकी, भाई कौनो लड़िका न बच्चा, भाई बियाह न गवन, सोहर गई है काकी। अरे कुछ पहले एडवांस में करा जात है कौनो काम। छपवा दिया है कार्ड बन्नी तेरे शादी में, छपवा दिया है कार्ड बन्नी तेरे शादी में। गाओ काकी। छपवा दिया है कार्ड बन्नी तेरे शादी में। अरे बन्नी की आजा बड़े खुश दिल के, बन्नी की आजा, अरे बड़े खुश दिल के, लुटा दिए घर द्वार बन्नी तेरे शादी में। बर्बाद होइ गए चुलबुल का तोरे शादी में, बर्बाद होइ गए चुलबुल का तोरे शादी में, बर्बाद होइ गए चुलबुल का तोरे शादी में। अरे जाती काकी, चुप रहो। तू सब भाई काकी गाना गावे आई हो कि दुनिया भर के, अरे दान दहेज हमरे घर के मनई दिया था, लुटावत है, वैसे भाई, अरे हम तो भाई चाहे बर्बाद हो जाए, चाहे आबाद हो जाए, तुमसे का मतलब काकी? निक निक नहीं गाय पउती हो। चारे भवा सात गाना चाही। बहुत दिन होइगा बच्चा, क्योंकि हम जाइत ना। हाँ, तो पुरवाए काकी। हाँ, गाओ। गाई थी। गाओ, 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 गाओ। मोरे पीछावा आवा है घन बसवरिया, तोता मैना लिया थी बसेर जी। हमरे पिछवारवा है बड़का सियरवा, संझा सुबियरे लागै गुहार। हे बच्चा, एमा बड़ी लाइन है, हमसे तो बोलते नहीं पाए। और हमें तो नहीं करते। आ तुहे का आवत है? तुहे का आवत है? हमें बहुत कुछ आवत है। हाँ, तो गाओ ना। हाँ, गाने नहीं जाना। हाँ, तो गाओ, आ तो पूरा छूटा, सब कुछ गाओ। गाओ। बियाहू ना गाओ, गाओ जौन गाए पाओ। गाओ, चंचल बिटिया गाओ। हमको हमीं से चुरा लो और ले जाके किसी गटर में उसको गिरा दो। अब देख लियो काकी, बर्दाश्त के बाहर होता है। का भा बच्चा? अरे काकी, तू कनवा में ठेठी डारे बैठी है का? सुनात है कम बच्चा। का कहू? अरे बियाह ना गवन बा, काकी ले जाके गड्ढा में फेंक दियो। गाना है काकी नवा नवा। कौन हड्डा में फेंक दिए? अरे हड्डा में नहीं काकी, गड्ढा मा, गड्ढा मा। चड्ढा मा? गड्ढा मा काकी, गड्ढा मा। गड्ढा, गड्ढा। हाँ काकी। जा चंचल बिटिया, ऐसे गावा जात है। हमें जौन आवत हम वही गउबे, अब हम जाई थे अपने घरे, रह दो। हमार पेट थक। अरे जा काकी, तोहर पेट ऐंठता, जा, तू का केहू रोके नहीं ना। बहुत देर से बैठी, अब ना बैठे, हम जाई थे। अरे बच्चा, हमें चले दे, पेट घबराता है। हम जा काकी, नहीं दी, पेटवा बही जाए। चलो काकी, हम चलते।